अरे दादा, ये हमरी मैया जैसे फेटार फुफुआ है। जाओ दादा, कैसे जगाई कुंभकर्णवा भाई। अरे हे मोटका, हे, हे। अरे हम बहिरा काकी है, बहिरा काकी। अरे दादा रे, कान की हमारा था बोला था, सुता ना देता खुले का। अरे सखी, ये हरिया कहाँ? हाँ, तनी ठेकाने सूत। अरे काव कही सखी, यह तोहरा ही पतोहिया का लगाए आए रहन। और ये तो दादा घोड़ा बान्हे सूतत ही। अरे तो जानती हो भैंस, ये सही भैंस का बगले सूती ही तो सुनी कहूँ। आ सखी कोनो हिसाबन जगौती हो, तनी का काम रहा। हे मोटकी, हे, हे, हे मोटकी। अरे हमार सखिया हिरिया, तनी को उठ तो। का हुआ हो बहिरा काकी? अरे यह तोहरे जेठानी मोटका लगे आ रहन काम से ती, तो ये तो दादा अखियन खोलत ही जान पर रात भर बियाह के नाच देखे ही। तोहरे बूढ़ो थकी गई जगावत जगावत। तनी के जगाओ रे दखिनही जेठनिया, जगाओ मोटकी। हटाओ अम्मा, वत्ते चलो जगाई। हे जीजी उठो हो, बहिरा काकी बोलावत ही। अरे दादा हो, बड़ा बढ़िया वही लाग गया रहा। अरे आई, ऐसा घोड़ा बेची का सूतो कि घर मा केहू सेन काट के लेके चला जातो ना जानी पाओ। आ काय अम्मा, वैसे कनवा मा इतने जोर केहू चिल्ला रहा है, हमार कान पिराए लाग। हम ही चिल्लाने ना है। अम्मा कही कब्बे सती जगावा जाता सुनत नाही। आ दादा, यस चिल्ला के काने पर्दा फाट जाए। कवन काम है समय बिना तनी घरे मा काज होए लागत है। कहन तनी आँख लगाई ली। अब वैसा फगुन हट बहत हमरे हरदम नींद आई। हला दादा, उठ का बैठ गए ना, का सब जगावत रहो? पूछो यह हमरे सखिया रही, तुहाँ जगावत रही कानी काओ। अरे हमार भरवा मरचवा भरैबू नाई, कहे रहू भराई दियब। ये दादा भाई नरक। भराई देबा बहिरा काकी, काहे नाई भराई देबा? तनी की है हरिया फगुन हटवा बहे लाग ना, तो अलसाई जात है देहिया। अरे अपने देवरान जेठानी सबका लइका पतोहियन तोहियन का भरी डरतिउ। अरे तो हमरे पतोहियन से ऐसा झूरा झार भराई लेबू कि कुछ देबो करबू हो सखी। आ जाओ सखी, तो सखी होई का मांग लेहु, काहे नाई देबे? मने बिगहा भर हमरे भरुआ मरचा लगाए है असो। तो दादा देबे तरन यार, अपने सखी के नाई देबे, कैसे तू सोच लिहू? जाओ ना, हे निरहुक दुल्हन, चली जाओ अपने देवरान जेठान सबका लेके तूरे आओ खेतवा में से हमरे। और हम मरा मसलवा लेके तोहरे घर आई थे, अपने पूरे परिवार सहित हमार भरवाई दियो। अरे हाँ, आओ अपन संती तूरे आयो। नाही हो जीजी, बिना बहिरा काकी के लिहे ना जायो। हाँ दादा, नाय गाँव गढ़ी कहिए कि तूरी लई गई ढेर। अब लियो, जब हम ही ऑर्डर दिया था तो कहो कौन डर? को हो सखी? हाँ, जब हमारा सखी ऑर्डर दियत ही तो एक बोरा, दुई बोरा जवन भरी पायो तवन तूर लिहो। ओ देखो, मने हमरे सखी का कैसा बौरा नहीं। घोड़ा घास से दोस्ती करी तो खाई का? एक बोरा, दुई बोरा पूरे बिगहवा में नाई फरा है, कहत एक बोरा, दुई बोरा तूरे आयो। आ जाओ सखी, तू तो बोराई डरबू हम। आ जाओ सखी, हम का ऊ कही थे, तू ही कही है, तब कहे ना है। अरे रहे दो हे बहिरा काकी, रहे दो ना, अब सखी सखी में हो जाई झगड़ा। जतना कहे ही उतना तूर लेबे। हाँ तो ठीक है, तू तूरे आओ, हम मसला वसला लिहे तोहरे घर आई था, बच्चा भराई दो बूढ़े, जो अब कहाँ के तना हम भाई पाइब, तू ही सोचो। अरे तो का भा बहिरा काकी, भरौनी के संती पाई जात है हमरे लोग। हाँ तो ठीक है, तोहरे लोग खेतवा से तूरी के लइके आओ, हम मसलवा लइके आई था तोहरे घर। सखी हो, मर मसाला कुल हमरे रही। अरे तो अब का मरो मसाला अपने अलग से भर के देब तू, हाँ? अरे जाओ, जाओ बहिरा काकी, जाओ, तू मर मसाला लइके आओ, फिर ना बोला, नहीं बाझ जाई लागत है। आ सखी, तू छोली छोली बोलत हू, का बात है? ओहो, अरे कही था बहिरा काकी, बतिया के ध्यान ना दो, चली जाओ। लागत है सखियवा खुश ना आई ही। आ होई, चाहे खुश रहा चाहे ना, मने इनका पतुआ लोग हमार भरुआ मरचा भरुआ है, ओकर संती एक बोरा खेते में से कह देना जाओ तूरी लाओ। हे, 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 सुन रिया तोरे, एक बोरा कहीं ही तूरे का, दुई बोरा तूरी लियो। खेते कोर तो झांका अब जइहैं ना ये। हाँ रे दादा, ई का करबू अम्मा, दुई दुई बोरा दादा, वही हिसाब से तेलवा मसाला चाही। अरे चुप रहो बिटिया, मन का थोड़ा थोड़ा दई दिया आप। या हालिया, मरी मरी भरो बिटियन का दे दी हाँ अपने। अरे या लोग ऐसा न कहती हो तोहरे लोग की जाना पड़ा था, हमारे बिटिया वे दलिद्दरी नहीं के ललचाता रहा थी। वैसे जैसे दिया भाई चली थे तैसे कुल कहानी अम्मा रे थोड़े दिहे चार ठो खाली एक दाई चिखली होई गए। तोहरे लोग के आगे बिटिया ही अपना तो सचबू आधा किलो 1 किलो भरी का दे दी। और हमारे बिटिया तो इतनी समझदार ही आगे ठाढ़ होई के कहानी तीने ठो धरे आओ, चारे ठो धरे आओ अम्मा। तब अम्मा जब तू कहियो है कि दुई बोरा तूरे आए तब कहा गा है। हमरे लोग तो सोची दादा दुई बोरा भरवाए के मार डरबू हमरे लोग का। आ दादा दुई बोरा भरुआ मरचा भरत भरत नानी माए कुल याद आ जाई हैं। हाँ, ये ऊपर से हर का काम अलगे। कौनो मरचवे लेना है कि भर ले और काम ना करो। अमाई लोग तोहरे लोग हमरे बिटियन के दिवस पहले करकच कई देलू। जाओ मरो लाओ भरो और ली लो। खरीद के चार ठो हमार बिटिया चीख ली हमोल। देखियो जिज्जी, यह इतना कहा के कष्ट नुक के भागी, बैठले भाग गई। रहे दे, चलो छोटू, सही बात है, लइ जानी नंदी लोग। आ जीजी, जब दुई बोरवा के नौवा लिही है तब कहित है। हम तो डेराइ गएन कि दादा दुई बोरा सो भरवइहैं, कुल बिटियन का उठा उठा दिहैं। आ चला लइ आओ, सीजन है, भरी डारो हँसी खुशी गाय बजात। अरे जानती हो, अपने लोग के तो गनीमत है बउरहियो, और यही गउँवे मा देख लियो, भौजाइन से अचार खटाई डराए डराए बिटियन का देती हैं सब। हे हाँ जीजी, सही कहू। अरे एक सलिया खोड़ियारे के यहाँ गए रहन, 1.5 बोरा पतोहिया बैठ के आम काटत रही अकेला अंगना। हाँ, तो इहो जाने रहो, डब्बा के डब्बा बिटियन के यहाँ जात है। तो चलो उठो हो जीजी, चलो तूरी लाई तो। अब्बे लइका बहिरा काकी मर मसाला पहुँची है दादा, उनका भरी दियो, नाहीं तो जिंदगी भर वरहन दिहैं। और जो कहूँ पुटुकी गई तो पछतउहू क परी कि दादा भरुआ मरचवा कहे रही भरक, नाहीं भरावा गरहा मरी गई। उहे कुल तो सोच के हमहूँ बूढ़े पुरनिया बात नाहीं टारित रहे। हाँ तो उठो जीजी, चलो। ओहो जीजी, मने यस बहिरा काकी कि जब बूढ़ा कहीं दुइ चार बोरा तूरे आयो, तो हमरे जेठानी कहत ही कि बड़े जोर टनकी, कहत ही दादा कुल तूर लेबू। और मने देखत ही जीजी, जस बजगुरिया लेसा हतना फरा है। आ का हो दखिनहा करत हिउ, नजर आइ जाई बहिरा काकी भरुआ मरचवा। दादा तहार नजर टोना बड़े जल्दी लागत है। काहे हो दखिनहा, तू चार बोरा तुरबे हो का? तो अपने बल पे तूर लियो। चार बोरवा मने तुरबू, तो चार बोरवा के घरा भरी हो? हाँ जीजी, जान परत है भरा मा नाई मेहनत है, बूढ़ा कोर से लागत ही दखिनहा। कम से कम दखिनहा भौजी ऐसा हमरे अम्मा कोर से लागत ही। तो दखिनहा भौजी चार बोरा तूर के लइके जइहैं, बैठ के भरिहैं ना बच्ची। तनी बड़की भौजी तू चुप रहो तो। खाली सकलिया सूरतिया से जान पराला केतनी सोझ हइउ। और तोहरे इतना बिख तो भरा है मन मा, मने का बताई, का टेढ़ बोलत हिउ? हो देखो, नीक बात कहित है तो टेढ़ बोलित है बहिनी दतुला। तू कुछ जानियो पायो, कैसे बोला लाग्यो? हाँ, बात नाहीं समझत ही। कौन बात हुआ? बात यह हुआ कि हम सूती रहन, बहिरा काकी आई हमें जगावे, कहीं हमार भरुआ मरचवा जाओ तूरी लाओ, आधा तोहरे लोग ले लो, आधा हमें दे दियो। और बहिनी बूढ़े जोप हम भरी नाहीं पाइब, हमार भराई दियो, अब्बा मसाला लइका आइत है। तो मसाला लइका मने घरे वा पहुँच गए होइहैं। हाँ, तो वही पर ये अम्मो ठाढ़ रही तहार, मने बूढ़ा हमरे लोग का। तो वह कहीं दुइ चार बोरा तूरे आयो, तो बहिरा काकी बड़े जोर चिटकी, कहीं दादा जितना हमरे फरा नाहीं है, उतना तूर लेबो। हाँ, तो यही पर हम कहन मने दादा चार बोरवा के भरी बैठ के। तो वह कहा जात है कि मने है आई के दखिनहा के मना है कि दुइ चार बोरा तूर ली, तो तूर लिए। हाँ, यो अपन बैठ के भरिहैं अकेले। ए, निहाय तू दखिनहा भौजी। मने दादा चार बोरवा भरी पइबू, नानी माई याद आ जइहैं वहीं। आ दादा हम चले लागन है जीजी, तो बूढ़ा हमरे कानन धीरे से कहीं कि एक बोरा चोरी से ती तूर के पिछवारे टाई लइ आयो घर मा। तब हम वह सोचन बूढ़ा मना राख दी। और देखते ही केतना फरा है, आधे बीघा मा दादा लाही बोए हैं, और आधे बीघा से ऊपर एक बीघा ले भरुआ मरचा देखते नाहीं हो, हाँ तक पसरा बा। अरे तो तोहरे दादा का पसरा बा, वो बोआए बैठवाए बाटी बेचत ही रोज। ए दखिनहा भौजी, ऐसन करो ना भौजी कि हमार संती तो अलगे भर दियो निकताओ। ओ देखो, अब बहिनी हर माँ सहित के बनावे खियावे को हर चली भरुआ मरचो भरी हो। ओ देखो, मने अब यही गउँवा मा के के नाहीं, केकर केकर पतोह ऐसन नाहीं, माँ सहित के बनाए खाए के, ओकरे बाद बैठ के अपन भरुआ मरचा भरत ही। नैहर हुआ, हम डोला करी तो सबके घरे देखना है। आज करिहैं नाहीं, सीखिहैं नाहीं तो कैसे आगे चल के संभरिहैं? दखिनहिया तो सोचेली कि सासु के नाव लिखा है कुल। आ जीजी बूढ़ पुरनिया भर में बैठ गए। ओ देखो भौजी, जान परत है बूढ़ पुरनिया नाहीं कहियो होइहैं। ऐसन बोलत ही जान परत है बूढ़े पुरनिया नाव लिखा रहत है कुल। एकर मतलब कि जे बुढ़ाई जाते भरुआ मरचा भरे। यह लियो दादा, अरे जे ना हमरे ओर मुँह करे रहत है, हुक कइ लिहिस। हर घड़ी सब जनी हमही गेर मा लिहे रहत हिउ। आ दादा तोहार बतिये वैसा रहत है। हाँ, मने खड़े खड़े ही कहत हिउ बूढ़ पुरनिया भर दिया। ऐसा तोहरो पतोह है आई, तुही का सोची कि बूढ़ पुरनिया हुआ भर दिया। ओले, कैसे सोचिहैं? का जवान का बूढ़ दादा, वह जवान जुहानी रहिहैं, वह तगड़े में भरी पइहैं कि हम बूढ़ पुरनिया होय का तगड़े में भरी पाइब जीजी? हाँ, हाँ, तब ऐसे अपने मुड़वा धई के सोचाओ। बहुत सही, बहुत सही बड़की भौजी, बहुत सही कहिउ। यही हमरे अम्मा से उम्मीद राखत ही, अब अपन जवानी वाला जांगर चरवावत ही। तोहरे इतना तो नाई के जांगर चरवावत है, जितना तू चरवावती हो। देख लो भौजी, तुर तुर भौजाई होय के करत ही तो हम नंदी हुई, हमारा और फर्ज है। कह दे दोदा ना, दोदा बहुत ही, एने नाई लर लिहाज है तो अम्मा कौन लर लिहाज, हमार तो नैहर हुआ है, हम तो नंदी हुई। हम चाहे जौन कह सकी थे, तू भौजाई हो, जानियो। हो देखो भौजाइये कुछ कही नहीं सकत ही। अरे तो भौजाइये कुछ नहीं कह सकत ही, तो ही पटके का पटका करबू का? आ जीजी तूर लिहो आयो, हम जात हई। हो देखो हो जीजी, अभिन तकुल ये बूढ़ा के ओर से रही, चार बोरा तूरे तूरे करे रही और सबसे पहले नहीं भाग जइहैं। जीजी हो, अगर दखिनहा गई तो हमहू भाग जाब। ए ललका भौजी, वो देखो जात ही, जात ही, जात ही, देखो अरिया। हे, हे दखिनहा, कहाँ चली हो? आ दादा, तनी बाहरे भीतर बैठ लेवे दियो। तनिक बाहरे फराकत सीमान देख कमरा लाग जाल करत है। आई था, बजानियो। आ दादा, वो दखिनहिया हुआ, ओकरे इतना काम चोर केहू ना है, चलो जौन तूरे खा तूरो हमरे लोग। आही रे दादा रे हो, देखो मेड़िया किनरवा। अरे हे दखिनहा, तनी बहरिया होइ जा हो, काहे रहिया में जात तोरे मेहरारू, तुही वाला फूहर रोड वोड गन्हवाए रहत हो दादा। हे दखिनहा, हे, हे, हे। अच्छा, हे, हे, हाँ, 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 वहीं बैठो हो, देखो मेड़ी लगे जात रही बैठे, नाक टोकती ललका जिज्जी तो वहीं बैठ लेती हो तू। देखा थी जीजी, ये सनाई दखिनही एक टंकर वाला रहत तनिको। हमारो दादा वैसे मेला चली जाए, बजारिया चली जाए, तब ना ओकरे टंकर वाला होत। जब भैया देखा घरे बियाहवा तय होत रहा, तब्बो ना इनके टंकर वाला भय रहा। चार ठो मेहरारू एने आड़े पिछवारे ले जाके निपटवाए दे रही। अरे जीजी चुप रहा, चुप रहा, आवत ही दखिनहा। ई का हो, बैठू नहीं, चली आयु काहे? आ दादा, तोहरे लोग हमरे बैठे से पहिले चिल्लाए लागू। रहाई दो, अंगाई हन। ओ देखो, ई सीमनवा माँ का अंगाई है। आ जाओ जीजी, तब का करी, हाँ, नहीं तो। ई बाओ भौजी लोग, तोहरे लोग खाली मटर गश्ती मारैलू, मटर गश्तिया ढेर मारैलू, कमवा थोर करैलू। ई जितने देर में भूमिका बनावत थी ना, उतने देर में दुई चार बोरा तूर के लेके चल देती हूँ। आ रुकी रहो बहिनी, कोनो जरूरी है तुरंत टूट पड़ा है, अब होई जाई, का जल्दी आनी हो। जाओ ये तू दखिनहा, तोहरे से मेहरारू कहूँ नहीं देखन। तो नाई देखे रहू दादा, तो देखो, तोहरे ही लोग के डर के नाते सुपुट्टी साध लिहन, अंगाई लिहन। हटो, हम बैठ के तूर ली अपन हिस्सा होई। या मोरी मैया, तो का सुनावत ही कि तूर ली अपन हिस्सा, सभे तुरही आए बाय। हाँ दादा, सभे तुरे आ तो का झल्लात ही। बैठो हो ललका जीजी, देखो जीजू तुरे लागी। हाँ दादा, सभे लपटिया के तूर लियो। लीली है नहीं लोग रोज खाना से लाला, तो तुरे नंदी, मने तुरे, एको नहीं तुरब हम तो। या बहिनी दतुला, तू तुराओ हो। अच्छा भौजी लोग, मने पटीदरियन चूर रहाई लियो। ओ भौजी लोग, मने जवान जुहान हो, जंगरक था ना ये, करेक नाई पटीदारी नंदिक। तोरे काहे, जौन सूझी तौन करबे करब, हमरो विचार है। उ नंदी नाई होई कि भौजाई अकेला करे और मलगा बामारी, कुछ ना कुछ जानो तू कराई ली थे, ऐसा नाई है। अरे अच्छा दादा, ले आओ बोरवा भरी लियो और का। भौजाई निहर कर आए ली कि कुछ कराए में। कराए धराए रही तो तब मरे लागेली। बड़ा है पुण्य पायो बचवा लोग, सास नंद नतुआ पतुआ सभई मिलके हमारा भरुआ मरचा भराई दियो। सभई जनी दूधौ नहाओ पूतौ फलौ जोड़ सोतै यह बाती रहो बच्चा लोग। भरुआ मिर्चा भरने में बड़ा मजा आता है। थोड़ा सा कोंच दो, उसके पेट में लकड़ी लेकर खोंसती जाओ। अरे दादा रे, है पतोहिया, कुल ना कहो, कुल ना कहो ना, हम खाए ना पाइबा। ओ देखो मम्मी, इतना कहने पर खाएंगी ही नहीं, वो क्यों? आ ना कहो, कुल नाई कही जात। अरे अब पतोहिया नाई कुछ जानत है तो ना बोलो, पुराने जमाने में मनई हुआ। इन सब तरीके की बातें कर लो तो ये लोग खाती ही नहीं है कोई चीज। हाँ, नाई खाता है, पुराने जमाने में मनई दादा नाई खाता, जई कुल मेर कह दियो। अरे हमारे जिज्जी, तू हंसवाई दिहु, एकदम ऐसा छोटी का रहन हमारे जिज्जी। अब अपने नैहरे दादा हमार माई बनाए रही कलौझी। अउ जिज्जी कलौझिया खात कही है तना कहनी कि है अम्मा एक मूस और दे दे। अरे हमारे जिज्जी, हमार आजी छटक के ग हो हतने दूरे ठाढ़ी भय। अउ कहा थी कि ई वबा काटी खात का कलौझिया के मूस कही दी सबे जुन हम नाई खाब। हाँ, तो कौन बेजावा कहे रही हुई है? मने बताओ, जाति के कलौझी का मुसवा कह के मांग लेबू, तो कैसे वका केउ खाए मलहा मंतरिहा मनई? अरे दखिनैया, वह तो कही था, अब हमरे लोग जाना जात है पुराने मनई के साथे रहा गा है। अब देख, हमार पतोहिया नाई जानिस, तो कहा थी कि भरुआ मरचा भरना ते आसान है, तो थोड़ा सा कोच के तो पेट में तो भर देते हो। ऐसे नहीं बोली हूँ मम्मी, ऐसे बोली हूँ कि भरा मिर्चा भरना तो आसान है, थोड़ा सा कोच के उसके पेट में सारे मसाले को भर दो, बन गया भरवा। हाँ, हाँ, हाँ। अरे दादा रे, हम यक भरुआ मरचा हमें से नाई छुबे अब, कत्तई नाई खा सकित घरे। का हो बहिरा काकी, कहूँ इतना कहो हम चबदी के कुछ? हाँ, वो बेचारी सहियर कहियर के हुआ नाई उतना जानत थी। आ जाओ बहिनी दतुला, का सहियर कहियर का गाँव, अगर ई कुल मेर कह दे दादा तो बुढ़िया टुनुक जाती, खाबन करती। अजी जी, एकदम ऐसा हम हुई, भाटा भूजन चूल्हे पहिया। हाँ तो? तो जीजी, भटवा भूजे के बाद वकरी ऊपरा का छिलकवा जौन बोला बोकलवा, हमहू दादा निकारे लागेन। तो का निकोल निकोल निकारे तो का मुँह से निकरी गए कि हलो दादा चमड़िया उजार दिहन, अब धोए के चोखा बना के बूढ़क दी। इतने महिया बूढ़ा थरिया बहाई हो हग हमारे जीजी। आज ये बताओ थे इतना मजेदार बात। का कराएं, वह मेर बतिया चला लागतन हो, अपन हंसाए गई। हाँ दादा, थरिया बहा कहीं कि मने बताओ, मड़ा चमड़क नाव लई लिही, एका हम खाब। जान परत है कि भटवा मनई होई गा रहा। आ वही दादा, छुअब तो नाय हमें सक्को। आ बहिनी बहिरा काकी तो और नरक करी। कहियो फिर ना लइका में भरवावे हमन से, अलगट्टे। अजी जी, जो तो फिर आई भरवावे, तो ये कुल फिर कही देब कि जने आदत छोड़ दिया है, फिर दोबारा भरवावे ना कब्बो। अरे तो बहिरा काकी, केका देबू? इतना कुलिया भरवा डारे हो हमरे लोग से, जब नाई तू खाबू। आ दइ देबा बिटियन बेटारन का हम, और का करब? यहाँ तो हम बिटियन का देउ ही नाई पाइत, हमरो पतोहिया कहली उठा उठा बिटियन का दिए कुल। यही कुल के इरखा मा तो दुनिया मरा जात है, कहो भौजी लोग। ऊ काहे बहिनी, काहे सबका सौनती हो? मने दादा तोहरे लोग लइका जाती हो, का कहित है हमरे लोग? अरे भौजी, हम अपने भौजाइन का नाई कहित है। यह जैसा बहिरा काकी कहत ही कि हमार पतोहियान कुसाइली जब बिटियन का कुछ दीत है। अब यह तोहरे लोग अमड़ा चमड़ा पेटे में भरेन ठूसेन, ई कुल ना कहती तो हम कुल भरुआ मरचवा खाइत, ना दीत बिटियन का। अरे तो पतोहिया खा डारी। अब ऐसा न करियो, हमारे एक डिब्बा अलगे भर दियो, कहियो ले आई, मसालावा बचल है। या बूढ़ा, हम तो दादा नाई रहब हो। ऊ कहाँ बहाय बिलाए जाए लगे सुनते। और बूढ़ा दादा, हमहू नाई रहबे। अरे हम बहाना हाना नाई मारित है बहिरा काकी, हमरे भतीजवा का दादा बियाह तय भा है, हम जाए खाए। हाँ, यो तो कि हमरे बहिन के बेटवा के बियाह तय भा है दादा, हमहू जाब। हाय रे दादा, इन्हरे बहाना मार दिए, कहूँ हम फंस ना जाए अकेला भरक पड़े। और जीजी, हमहू नाई रहब दादा, बड़के बहनवा के नाती भा बरही है। का होई हो बहिरा काकी, झारा झारा सब है झारा। झार झारा नाई केहू खाली रही। भौजइये झार झारा जात ही यहर वहर। या बहिरा काकी, जहिया तू लइका अइबू, वही दिन हम बेराम होइ जाब। ई का हो बड़की भौजी, तू पहलवा कैसे जान जाबू कि जहिया बहिरा काकी अइहैं भरुआ मरचा लइका भरवावे, तहिया तहार तबियत खराब होइ जाई? हाय रे दादा, का करी, कौनो बहनवे नाई पाएन, कैसो कैसो मारेन। अरे उ बहिनी, हम आपन हाल जानित है कि हम कहिया बेराम होब, तहिया होइ जाल करित है बहिनी, झूठ नाई कहित है। अरे तू तो उहे वाली कहि दिहू कि आधी रात का खांसी आवे, सझैया सा मुँह बाए रहो। या जीजी, बहाना मारे हुआ का? हाँ रे ललकी, बहाना मैं मारे ना। तो जीजी, कौन मेर बहाना मार दियो कि हम जानित है हमार तबीयत खराब होइ जाए, जहिया लइका अइबू। अनास बनाई के नाई कुछ सूझत रहा, तब का करी रे? जवन मेर सूझा तवन मेर कहन, का करी? आ जीजी, तू बियाह गौने कुछ बहाना मारे होती हो, ई कौन मेर बहाना मार दियो, उल्टा पकड़ जाती हो। तो का करी, नास में जौन जौन सोचे रहन कुल तोहरे लोग बहाना मार दियो, तो को हम कत्ती बचबे नहीं किया। तो जाओ अब अपन दिमाग लगाओ, का करी? हाँ तो रह दियो, हम तोसे दिमाग नहीं मांगित है। काव कहे गए रही हो बड़की जीजी का नाम ललका जीजी? काव कहे गए रहन? कहन कि मने जीजी कौन मेर बहाना मार दियो, उल्टे फंस गयो। तो जीजी कहती ना दखिनहिया कि जब तोहरे लोग कुल बताए दियो तो हम कति कुछ बचबे नहीं किया। तो बताए दिए होती पहले जीजी के वो के रहा। हाँ तो है तो। तो ऐसा न करो मोटका कि अनहरिया तो नाते बाते हम जात ही। तो तू जब जानत ही हो कि जहिया हम भरुआ मरचवा भरवावे करती लई बलगट्टवा थोरिया का, और वही दिन तहार तबियतिया खराब होइ जाई, तो वैसे तू पहलवे से दवाइया खाए रहे हो कि जोने तबियतिया ना खराब हो तहार वही दिना। हम का करी दादा, करे रे फंसी गन। हाँ मम्मी जी, आप पहले से ही दवा खा लीजिएगा, जिससे आपकी तबीयत ना खराब हो, जब आपको पता रहता है कि कब आपका तबीयत खराब होने वाला है। हाय रे दादा, का करे, हमार बउरहिया पतोहिया उन्हीं लोग के ओर से होई। तो पतोहिया जब लइका अइहैं बहिरा काकी तो तहीं भरी डारे, अब तो सीखिन ली है आज। अरे नहीं दादा, तोहरे पतोहिया से कतई नहीं भराई बुआ, तो कही से कि लकड़ी लेके कोंच के पेटो मसलवा भर दियो। अब यह दादा कान पकड़ी थे, कौनो ऐसन बात रही तो सबसे पहले बहाना हम ही मारब। पिछड़ गए तो हमरे लगे कौनो बहाना ही नहीं रह गए। ऐसा काम नहीं चली, लाओ कुछ तगड़े मा बोल के बहिरा काकी के डरवाई दी, नहीं हमरे नरक होई। कहो बहिरा काकी, मने ई बताओ कि तोहरे पतोह नाई ही, अपन ही पतोहिया से भरुआ मरचवा भरवाई लिहो हो? हाँ, मने दादा लर लिहाज कइका, हमरे लोग हर सलिए तोहार भरुआ मरचा भर दियल करित है देवरान जेठान मिलिका। औ तू दादा अपने पतोहे से कहिका ना भरवाए पाओ, या तत दुलार पतोह करे ही हो। अरे इहे दुलरवा राखियो तो गौ किरकिरिया खा कहित है काकी, अघाई जाबू अघाई। यस जौ होती वह कातन हारी तो काहे घूमती गा, अब या दे जद निकरी। आज जो तो पतोहिया कोनो लायक हो तो दूसरे पतोहे लगे डुडुआइत। कहो जीजी, अच्छा, मने ई बताओ कि बहिरा काकी के बेजाहे तू दई दिहियो, और जबकि तू ही साई लिहे रहियो दादा तू ही, कि बहिरा काकी तोहार भरुआ मरचवा हमरे देवरान जेठानी नंदन तू सब मिल को भरी डारब। तब भला बताओ बहिरा काकी के कवन बेजा? जौन कहित है तौन सही कहित है जीजी, चाहे पूछ लियो, यह दखिनहा हई, झूठ कही तो कहो दादा। अरे नास भए लोग, हमहीं काहे साई लिहे हई? बूढ़ा बहिरा काकी के सखी हुआ अपने। तो हम अपने बूढ़ा के लिहाज कइके कहन कि रहइ देवा अम्मा, तहार कुल पतोह मिलके भरि डारा बहिरा काकी भरुआ मरचा। तो एकर ई मतलब थोड़उ ना होत है कि हर सलिया ये हमरे लोग का सत्यार जान के हमरे ही लोग से भरवावे हो। रहइ दियो दादा, रहइ दियो, रहइ दियो। अरे अब जो तोहरे लोग से कबो कहन तो कहो, यह हमहू कान पकड़ीत है। नाहीं जानत रहन दादा कि हमरे सखी का पतोह न तोह सभा मिलकर इतना ताना मार दीहैं। तोहरे लोग तो हमें में की हुआ दादा, खायू लियो पतरियन छदवो कइ देबू। अब जतो कब्बो कहन तो असिल बहिरा काकी हमारा नाव नाई। हम्मै ताना मारती है कि अपने पतोह से भराइ लियो। होई, अब दुआरे पर नाई झाँकब इनके हाली। अगर हमारा पतोहिया लायक के मिली होत तो काहे हर बार छुछुआई ताने पतोह लगे कि हमारा भरुआ मरचा भर दियो। जाओ ये भौजी लोग, निहायत कइ दिहु। अब बहिरा काकी गुस्सा जानत हिउ, अम्मा कहूँ मिलिहैं तो उनसे कहिहैं कि तोहरे लोग का पतोह हमरे साथे ऐसा ऐसा करी, ऐसा ऐसा कही। आ वही हो छोटकी बहिनी, केहू के डर नाई है, अपने सासू और ससुर का जिम्मेदारी लइ सकीथ, टोला मोहल्ला का नाई, जौन कहब तौन सही कहब कि चलो टोला मोहल्ला काम कराओ। हाँ दादा, हर सलिया परकी ही के भरवावे इनका। नाई हो जिज्जी, झार दिया गा नीक है। ए छोटकी, अबहीं इनके लोग बड़ा गब्बरई देखावत ही, झार दिया गा नीक किया गा। अब्बा जब अम्मा बरसी ऊपर तब देखे बात नाई निकरी। का जबबवा दीहैं इनके लोग अम्मा का? अम्मा के सखी रही बहिरा काकी, ओने रिसवाइ दीहैं इनके लोग। का करी बहिनी, अरे सारा गलती है ही हमरे पतोहिया का है। बिल्ला अस महा महा आँख लिहे। कहत ही कि तनी भर पेटवा में कोच देउ, ओकरे बाद मसाला भर देउ। अरे तो जीजी, तोहार पतोहिया सहियर कहियर कहुआ बेचारी नाई एतना जानली, जौन ओकरे जबानी पाए कहि देहिस, तो यस बहिरा काकी के अराड़क छिटकी परत है दादा। वही हो जीजी, हाँ, पराई दो अराड़क छिटकी, का करा जाई? हाँ बहिनी, एक बोरा भरुआ मरचा देके वो खरीद लिहे जान पर। हर साल चलो आपन अकाज कइ के वनके देखो। ई कुल हुआ दादा टोला मोहल्ला के मेहरारू, इनके मन का चलबू, इनके मन का करबू तो बड़ी नीक रहबू। अपने परिवार का लइका अपने परिवार का सुनबू तो बड़ी बेकार रहबू। चाहे अजमा के देख लियो। जाओ जीजी, तू कहत हो अजमा के देख लियो दादा। अरे हम अजमाए हई, नई नई दुलहिन बन के आयन, और जब तक अपने घर का सबका चुगली करत रहन हम बड़ी नीक रहन, और जब हम इनके लोग का हाल जान गन, अपने घर का चुगली दुताई बुराई बंद किहन हमारा जीजी, तो सबले दुश्मन अब हमहीं के सभे जनी जानत ही। देखत हो नाई, टोला मोहल्ला मेहरारू हमहीं के हरदम मुँह फुलावेली देख के, किया सुख भोगत ही। आ होई, गई तो गई, अब छुट्टी मिला, अगले साल से खाली आपन भरा जाई बस। हाँ दादा, ई तो दुनिया के रीत है। आपन परिवार ससुरे मा लइके चलो तो 10 जनी देखे खात ही कि है देख कस बड़ मनइया से आपन कुल संभारे ही, चलो इन्हें फुआरा जाए, चलो इनसे बात लिया जाए। ऐसे हमरे दखिनहिया के साथे भर, अब हमरे दखिनहिया जानी के सबका हाल। आपन सास ससुर संभार लियो है, बहुत है, चली टोला मोहल्ला के संभारी। अरे हमारा भैया लोग, बहिनी लोग, बहिरा काकी का आपन पतोह ही, अपने पतोह के आगे नाई चहुआ चला, ताने पतोहन लगे डुडुआत ही कि भर दियो, भर दियो, अपने से भरावे। आ जाओ जीजी, अपना कौनो करम लाग नाई पाही तो का करन? अरे भौजी लोग जानत ही, अरे बहिरा काकी टोनही नहीं, नजरायु देत ही, उनका नजर टोना बड़े जोरे लागत है, जानियो, जानो पुलुक पुलुक भर भर देत ही ना, नजराय दी है, हथवा कलर कलर गिर जाई तोरे लोग का। होई गई रिसिया तो गई, छुट्टी मिला। हमारा दादा भरुआ मरचा भरावे आ रही कि महाभारत करे। आ चलो दादा, होई छुट्टी मिला हमरे भौजाइन का। वैसे नजरहिनियो टोनहिनियो हर घरी हमरे भौजाई लोगन का हारत रहत ही, दलिद्दरिनियो।